ठंड लागत है। हाँ यार। चलो, कहूँ तापा जाए। चलो, तब चलो, कहूँ देखा जाए। उनके कमरा पर चली तापा जाए। चलो। तो धो गरम होई। कपड़े ये ना बाहर हो गए। यह सारे आवत हैं बहल्ला लड़के, हम आवे दिन का आज भगाइन दियब। रोज आवत हैं, बैठत हैं कौरा छकाए। और दादा, सब ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। और ना ठीक होई तो तू ठीक कइ द्या। अरे ठीक तो ना कहिए, लेकिन अब हाल चाल पूछब जरूरी है। नहीं, नहीं, नहीं जरूरी है पूछब। चलो उठो, ठीक भागो। अरे भाई, रहा तो दादा, इतना ठंड है, अपने द्वारे पे से कोई भगाए जैसे हो। नहीं, नहीं, चलो भागो, भागो, भागो। कौरा बार नहीं पाओ तो लकड़ी ठंडा लागत। चल भाग, चल, चल, चल। तो अब ये भैया तो रोज कौरा दावत, हमने घर बार के नहीं दापत। हाँ, आपन बटोर बटोर रखे हैं और दूसरे घर पे चले तपे हैं। ए, भागिन जायो, दोबारा हियाँ देखे आयो ना। हाँ, हाँ, ना, ये तो है, ना कौरा बरत। अरे, जवान है आज के ना हो। बुढ़वा बड़ा गलत तो हरामी। नहीं है। गलत जान तो कोई नहीं के कौरा बड़ा। हाँ। देखिए, ये सब का बात है, सब इकट्ठे चले आवत हैं उनके घर से। का बात है, का बात भैया, तू सब इतना उदास काहे हो? अरे, उ तापे का अगर आओ बुढ़वा क्या भगा दी, बुढ़वा तो पहन ना दे। बड़ा हरामी है यार। बहुत हरामी बुढ़वा है। अरे, तो ऐसे दिहो तो भगाइन दिया, हम्मे देखो कौन मेर जाई थे, अब्बे हम्मे ना भगाई, दिमाग से जावा जात है। अच्छा। देखा करो। कौन मेर दिहो? अरे, हमार दिमाग तू देखा करो। हाँ करो, अब्बे हम कौन में दिमाग लगा के तापे थे। इनके लकड़ी लेके जइबे, तो इनका दे देबो, तापे बढ़िया। तू तो दिमागवे नहीं लगाए पावत हो। वाह मनवा, लकड़ी ले आ। वो बढ़िया आदमी है, वो रोज आवत है, लकड़ी लेके आवत है, तापे का आवे लो। अच्छा। हम उनका कुल का आज से हरावे न दिहो। आओ दादा, का हाल चाल? ठीक है, बढ़िया है। चलो, लकड़ी लाने रखो, तब ताप, हाँ। परे तब तापा जाए। रखो तो रखो। रखले रहियो। अरे गमन, जौन तीन ठो लड़के टहरन ना है, जौन बहलवे हैं। हाँ भाई, ये तो है यार। अरे वही रोज आवत है तापे, भगाई थे रोज, तब वही निगर घटई। आज भगाई दिहन, आज कहन कि अरे ये तो मारिन हाँ, तो डाल। लकड़ी उकड़ी ना लावत है, आए? कुछ ना लावत है। वैसे कुल चला आवत है। आपन त हुआं बटोर बटोर रखत है। हाँ, हाँ। हाँ। चलो तू। हाँ, हो, नहीं के लकड़ी लेगा भारत का। ये मेर बढ़िया तापन नीक लागत है, लकड़ी लाओ, बार के तापो। हाँ। वही बहल्ला लड़के पूरा दिन टहरी है, घूमी है, नशेड़ी गंजेड़ी। इनके घर कौरा वौरा नाई बरत लागत है। हाँ, तो अम्मा पापा सब बटोर बटोर धरत हैं, उनका भगाई देते हैं घर से। अरे लोग को कौरा बन तो। तापे जाए बढ़िया। तब? ठीक है दादा, चली थे आए। रुको भाई, ताप लो, बरत है तब जाओ। नाही, अब चली दो, भैंस लोग है जरूरत है। ठीक है, जाओ। आयो फिर कार। हाँ, हाँ, फिर अइबे। लड़का आता है, वो हमन लाए तपाई दे ना, ठंडी दूर होइगा। भाई, बहुत जड़ाई गन्ना लकड़ी है, अपने ऊपर खत्म होइगा, अभी लावत है, तपाई देते रोज। अरे, तू तो मिला भाई खड़ा हो। का करे, बहुत जाल रहा था, तू इनका देखा था इनकी कौन में तू ताप गयो है। तो देखियो, ऐसे दिमाग लगावा करो, देखे तो उन्हीं की लकड़ी लेके कि उन्हीं के घर ताप आए। हम लोग जावे तो ताप गए हैं। जाओ, जाओ, चेक करो। चल, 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 चल। वैसे भगाई दी, बहुत बुरा मना करो। बात सही कर होइगा। ठीक है, चलो। अरे, कुल लकड़ी कहाँ पाई? तीनों मिला लिहा है। बुढ़ऊ कौरवा ताप ली। ताप लो तब लकड़िया लायो। हाँ, तब ठीक है बुढ़ऊ, मजा आएगा। ये क्या है? मजा आएगा, ताप लो भैया, लकड़ी ले आओ, नहीं तो सबका ताप है दी। चला दादा, तमाकू खाए। दादा, अब ठीक है? हाँ, ठीक है। तो कुल्ले पूर पार दलिद्दर है मनोय, तोहरे कौरा बरत है, अपने कौरा नाय तापत है। बरत ही नाई है। सरऊ नहीं कहे। हम यहाँ टोन मंगाए मंगाए अपने लड़का से एक एक रुपये मंगाई थे, पैसा लागत है, आए डब्बे उठावत है। ले लड़का लुकवाया घर में, ई चुअर है कुल मिला आए रे। का करी दादा, हमें मार दे, चुअर है, दलिद्दर है पूर। बुढ़वा बड़ा हरामी है हो। अपने घर ना होते तो इनको मार देते। ना खोदरे, ना खोदरे, नहीं मार बैठब। ये कुल तो यही टपा धरे पर है। ए, तो यक्का झापड़ मारब, मर जाई हो। हमार पटवा खाते हैं कि चपा धरते हैं बारे। चलो उठो, उतार तो होइगा। अरे भाई। ना, उठो, उठो, उठो। ए, उठ। ना तो दिया। ए, ना चाहिए हो, हमरे कौरव पे हम हैं। भाग गए, भाग गए। अरे भाग गए। तुम अपन पुत्र मारे ना भैया। ए, रुको, पकड़ मारो जो। हरामी है बुढ़वा। हाँ। जा, इनके लकड़िया हो तो मार दिया जाए। चलो, मार दिया जाए। चलो। वो धुरिया बताए, धरा दे। उठा लो, उठा, पत्थर धीरे धीरे। हे, तू लोग ले जा, हम जाई चुप है। चोर है, बहन का लोड़ा है। ये तू लोग एका देखो, हम लकड़ी उठाए ले। हाँ, उठा ले, उठा ले। तो हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। आप लोग कैसे हैं? मुझे आशा है कि ठीक ही होंगे। दोस्तों, हम लोगों ने एक नया साल पे वीडियो बनाया था, अपलोड थोड़ा लेट होके हुआ है, लेकिन दोस्तों, बाकी वीडियो के हिसाब से उस पे थोड़ा अच्छा व्यूज आया है। अगर दोस्तों, आप लोगों ने वो वीडियो नहीं देखा है तो इस चैनल पे डला है, जाकर देखिए और खूब सारा एंजॉय करिए। अगर दोस्तों, हमारा आईडी नहीं फॉलो करे हैं तो जाके इंस्टाग्राम पे फॉलो करिए। हमारा आईडी का नाम है कॉमेडी मेल 46। और फेसबुक आईडी का नाम है शिवम यादव। और दोस्तों, इस वीडियो को जो भी स्टोरी लगाएगा अपने आईडी पर, वो मेंशन करेगा हमें, तो उसका मेंशन हम जरूर एक्सेप्ट करेंगे। Thank you. Radhe राधे दोस्तों। राधे राधे।